हमार तो ठीक बा है, तू आपन बतावा, तोहार का हाल चाल बा है? तोहार तो बहन नई नई शादी भई है, अब महीनो भर नाई बिता, दिखात नाई है, न जने किधर गएन। अपनो हाल ठीक है बा है। हाँ, गवा है ही जान तो, ठेका पे जात ना संझा के, दारूबाज है ना। यहाँ तो घरे वाले कहे के बहन के चला शादी तय कर देते, बढ़िया बा है लड़का, बढ़िया कमाता है, बढ़िया ओकर सैलरी बा है, सरकारी नौकरी लगा बा है। सरकारी नौकरी तक तो ठीक बा है, लेकिन ई नहीं बताएन कि लड़का दारूबाज बा है, नशेड़ी बा है। तो जब दारूबाज नशेड़ी बा, तो ओकरे अंदर और कौनो जान तो खूबी रहबे करे भाई। हाँ, तो का बा, नशा करत हन तो आजकल के आदमी तो नशा करबे करत हन, चाहे जेकर आदमी हो, चाहे हमार हो, चाहे तोहार हो, नशा तो बराबर सब करत हन। अब कौनो नई बात नहीं बा है। आदमी चाहे पढ़ा हो, चाहे ना पढ़ा हो, नशा जे करे तो करबे करे। बात तो ठीक कहत हो। नशा तो कहत 90% लोग करत हैं। हाँ, बात में दम बात है, दक्षिणा मानब। लेकिन जैसे शादी के पहले ऐसे नहीं बताया जा रहा ना, कुल मार दहेज ले लेहन, गाड़ी, सकरी, कुल ऐसे बताए बताए कुल अंगूठी, अंगूठी के सामान और कैश गिनवाएन। तो ये सब अच्छाई दिखा के लेहन, बुराई तो बताए ना रहन। हाँ, तो ऐसे ही शादी के पहले सब नगद रहत है, शादी हो जाए ना, तब पता चलत है कि कैसन है, के कैसन बा है। तो यार दक्षिणा, अब यही बा है, देख ले, हमार तो भतार निकली हुआ दारूबाज, नशा करके आवत है, बड़ी बवाल मचावत है, का बताई, सोवे में एकदम हालत बिगाड़ देत है हमार। अब जौन बा है सब देखते हो तो। हाँ, चला ठीक बा है। चला अच्छा, हम चलत है जिज्जी, अब आपन खा पिए जा, सोवत जा। हाँ, चला ठीक बा, जा। हेलो, अरे कहाँ है? खाना वाना ना खाबा का? रोज गोल हो जाता संझा के यहाँ। यहाँ खाना बन जावे, आवा। हाँ, आवत है ए करेजा, बस 10 मिनट रुका, बस एक शीशी ले ली, बस तुरंत आवत है, ज्यादा समय न लगाउब। इहे तो हमें कमवे खराब लागत है, जौन तू संझा के निकल जाता ठीका पर ना, तोहार बिना हमार लड़ाई होए, बता देत है। बोलावत है यहाँ तो कहत है शीशी ले ली तब आई, ले ले मरा वही। आवत है करेजा, घबरा मत, अब तोहरे सिवा हमार के बा है। बस 5 मिनट रुके, आइगे। का हो, आइगे? संझा के तू ठीका पर तोहार जाब जरूरी रहत है। अब माई से इतना फोन लगा के कहबे, कहबे माई रे, बहुत दारू पियत हैं, जितना कमात हैं उतना समझ ले दारुए पीने आवत हैं, बहुत उड़ावत पड़ावत हैं। अब इतना फोन लगाई न तब तोहार हम बताई कुल यहाँ के कला तू का का करत है। अरे करेजा, फोन का लगाबू, फोन मत लगावा। भाई तो हम मजे में केहू से लड़त त झगड़त नहीं है ना। अब हमार तो हिसाब किताब चले ऐसे कि अब फोन लगाई का करबू? अब जौन होई गया तौन होई गवा। अब लेके हो तो तुहू बतावा, और नहीं चुम्मा चला खाना निकाला। नहीं देखा, ये दारू तुम्हें छोड़े पड़े, दारू ना छोड़बे तो हमें छोड़ा। हमार मूड मत खराब करे, हियाँ ये सब ताना मारत है कि तोहार भतार दारू पियत है, तोहार भतार हे करत है, हो करत है, पैसा उड़ावत है, कि हम सुने बदे यहाँ खाली है, हाँ? एके छोड़े और नहीं तो हम जाते नैहरे, मूड हमार मत खराब करे। चल अच्छा, पहले खाना निकाले, ये बाद में समझाए, दारू छोड़े बक नहीं छोड़े, इतना आसान बा का दारू छोड़वाई देबू तू? शाम के बेला चले, खाना निकाला खाई, अब ढेर के कजिए का बात हमसे देखा मत करे, नहीं पटक के ना वही समझ ले। कुछ ना करबे तू, हम बता देते हैं। मनई नहीं रहे। अच्छा ले, अब आप तोहार हम बतियाब ना, यही जब बतियाब, तब तोहरे समझ में आए।